और शूटिंग जैसे मजेदार खेलों का आनंद उठा सकते हैं। धन्यवाद। चाचा, तू हियाँ कहाँ? चाचा, हमरे अम्मा के देखे हुए? अरे, कैसे भैया हियाँ? अरे नहीं, अम्मा कह रहे थे, मिलते ना आए, पता नहीं कहाँ गए। तो हियाँ तो ना देखानी। कहीं सूरज कुंड को जावत बा। नहीं देखानी, काफी देर से यहाँ है। भूख लाग बा तो। आओ देखी। वहाँ है का? देखा तो ना है भैया, कैसे कपड़ा वपड़ा पहने? पता ना, सुबह में पता नहीं कौन मेल पहने रही। भीड़ बहुत बा भैया ना, पूरा उस साइड देख लीन जाए, उस साइड देख लीन जाए। आओ देखिए आगे चल। ये देखो नहीं, अभी अंधेरा हो जाएगा भैया। दादा, हमरे अम्मा के देखे बा, ये साड़ी पहने? भैया, बहुत बढ़िया है, ये साड़ी बढ़िया। देखा, देखा। ठीक दादा, ठीक, ठीक। चाची। हाँ। हमरे अम्मा के देखे, हरियर हरियर साड़ी पहने रही हैं? हाँ भैया, वही ओरिया दुइ जनी बैठ के बतलात रही बड़ी देर से। हरी साड़ी पहने? हरी हरी साड़ी पहने ही, लाल बॉर्डर के, वहरे बैठ के बतलात रही। लंबी लंबी है, लंबी। हाँ, एक जनी पीली साड़ी पहने है। दोनों जनी रही। कौने तरफ? यहरे, यहरे पच्छू साइड। पच्छू? चल, चल, चल भैया, चल, चल। अरे, यहरे जौनी ओर हाथ करत है, यहरे है। नहीं, नहीं, ठीक। भैया, हम पूरा हेर डारे सूरज कुंड, यहाँ नाचे जुटे हैं अम्मा हमरे। फिर तू यहाँ आया? अरे भूख लागे तो यहाँ नाचे आए हैं। अरे बहुत परेशान है लड़का। तुम कहीं ये बताइस कि हम चाची बताई नहीं है, चाची खरीद के कौन चाची हो? जा बुला के लेके आओ चाची का। ऐसे कैसे बुला ले? पहले मेरे भूख लागे, खाना दे चल के। खाना, खाना तीन चीज घर से निकल रहा है, हरदम तोहरे भूख लाग रहा है। नहीं, तू चाची बुला लेके चलियो, वो वहाँ भूख लाग। तो का भा भैया, तंची बगैर खुशी मिल गया, आ गई तो का हो गया? तो भूखे मरी। भूखे मरी तो जा पहले चाची बुला के लेके आ, जौन चाची आग लगावत ही। चाची, हमार अम्मा बुलावत हैं। का करे भैया? कहीं जाओ, चाची के बुला लो, काहे मतलब पूछत हैं कुछ, कुछ ना बताई दिया। कहाँ ही? वो वहीं जहाँ बताई हुए। चला। पहले वीडियो बनावे, तो मनोरंजन करावे। कहो, तू वीडियो ना बनाऊ तू? बनाई थे। तब तू हमरे बेटवा से काहे आग लगावा? तू तोरे सबर नाय रहा? तोरे सबर नाय रहा? हाँ? हमरे सबर रहा? हाँ। तू लड़के बच्चे छोड़ के वीडियो बनावत हो, उहाँ लड़के रोवत बा, बेचारा परेशान बा। अरे बनावत रही तो काहे तू चुगली छोड़, छोड़, लड़के छोड़ के तू आए हो वीडियो बनावे? ये छोट है, छोट का है। पहले लड़के तो वीडियो पहले। लड़का। आ तू अपन लड़का गठिया रहा तू का? हाँ, हम गठिया रही अपन लड़किया। इनके अतनी जलन बनावत ही तो ना, अपना बनावत ही तो ना। अब बताओ, इनका बनावत देख लियन तो इनके जान ला ऊ चढ़। काहे बताई हमरे बेटवा से? हाँ? हाँ, बताए हैं। काहे बताई? वो भगवान रहा। तू ऐसे चली जाता। अरे भैया, अरे, जा, लड़ाई ना करो, लड़ाई ना करो भाई, लड़ाई ना करो। हमरे भूख लाग, चलो खाना। फिर तोहरे भूख, भूख लाग बा। फिर तोहरे भूख।